एतना देर होइ गए हमें घर में आए, तब से हम अपने उनका इंतजार करित बाटे, का जनी कहाँ है, नाहीं आवत हैं। मने हम एतना दिन के बाद आइल बाटी, नई नई दुल्हन की तरह तैयार हन, अबहीं हमार गवन आए बाटे, पता नाहीं कहाँ गए हैं। ई नाहीं कि चली चली अपने रूमे में, अपने मेहरारू से तनिका बातचीत करती। हाँ, ओकरे बाद में घूमत है, टहरत है, रोज फोन कइके परेशान करे रहत रही कि कहिया आइबो, कहिया आइबो, जल्दी आओ, हमार टाइम नाहीं कटत बाटे, अच्छा नाहीं लागत बाटे, तोहरे बिना खाए नाहीं पाइत है, पी नाहीं पाइत है। हो देखो, जब से हम आए हन, तब से इनका हम घर में इंतजार करित है। इनके दुनो माई बहिन हमें ही घर में लाके करियाई दिहीं, अपना दुनो जनी होइ गई बाहरे। हाँ, नहीं तो पता नहीं कहाँ घूमत हैं। एक काम करी, हम अपने नंद से पूछी कि कहाँ गए हैं उनके भैया, उन्हें तो बताए गइले होइहैं, आखिर कहूँ गए होइहैं तो पता होई। लाओ बोलाई। ए छोटकी बहिनी, छोटकी बहिनी, ए छोटकी बहिनी। मने घर घर परिवारवा सब कहाँ चला गए बाटे? एतना परिवार रहते हुए सब कहाँ बाटे? मने हमरे लगा केहू तो आवे के चाही। एतना देर से अपने नंदिया गोहराइत है, उहो भतार काटी के जाने कहाँ बिड़रत ही। और वनहु न भगवती लइके चली जाए, वनहु का जनी कहाँ बाटे। दू दू ठो हमरे जेठान हई, वनहु का जनी कहाँ कूदत नाचती हई। हाँ, और जौन हमार बूढ़ा बाटी, जौन हमार बूढ़ा बाटी, जौन हमार ढेर मान जान करती रही, कहत रही, "बच्चा तुम्हें ढेर मोहाइत है।" तो वह का जनी कहाँ ही, कम से कम बताए तो दिए उनके भैया लोग, उनका पूत लोग कहाँ चला गए हैं। नाई बतावती हैं, जाइत है साड़ी और लुगा बहाई बोहार और चलित है बाहरे, पूछित है, देखित है कहाँ चला गए बाटे आज। आज आवे ना तब बताइत है, हमार जू कचाई गए। एतना देर से 2, 3, 4 घंटा से हम इंतजार करत, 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 अबहीं नई नवेली दुलहिन होई, कम से कम हमरे लगा केहू बोले बतुआए खातिर चाहत रहे। हो देखो, हो देखो, सब खाए पी के आपन घूमत है, टहरत है, सूतत है, बैठत है। अब इन्हन न भगवती लेके चले जाए, इनहू का जनी कहाँ बिड़रत है। रोज घूम टहर के इनके पेट नाई भरत रहा, आजे दिन मिला रहा, आजे हमें घर में बैठाई कर वाले चल दीन घूमे। तुमसे कहत रहन ना फुलगेना कि तोहार छोटकी भौजी बहुत सुंदरी हई। देखत हो, देखत हो कितनी सुंदरी हई वह। लागत बाटा जैसा लागत है कि एकदम चाँद का टुकड़ा, चाँद का टुकड़ा का उतना सुंदर होई, इतना खूबसूरत हई तोहार भौजी। हे हमारे जिज्जी, यहीं खड़े खड़े कुल बतिया सुन लिया जाए आज। सुना जाए हो हमारे जिज्जी, देखा जाए, देखा जाए जिज्जी कि इनका पतोहिया, इनका पतोहिया काव काव लइके आइल या काव लेनी देनी में पा हई हो हमारे जिज्जी, बतावे तो वही है नहीं, ऐसे हमरे यार बाहर से सुनब तो नहीं विश्वास रही। ऐसे अच्छा है जिज्जी हो, ऐसे दुनिया पर लगाई के सुन लियो हो हमारे जिज्जी, इतना बढ़िया मौका कहाँ मिली, कहाँ बुढ़न चिड़िया खाती, रात का समय है, देखी नहीं पावती हई हो हमारे जिज्जी। आ दखिनहिया भतार काटी त चुप रहते तो नीक रहत। सुनित बाटे, सुनित बाटे, आज बूढ़ा का देखी कौन हाल है बूढ़ा का। देख ले केतना खुश बाटी आज अपने छोटकी पतोह का पाई के। तनका शांत रह, सुने दे, बड़े फसर फसर बतुआ थी दोनों महतरिया बिटिया वो। अरे अम्मा त सही कहत बाटे, हमार छोटकी भौजी बहुतई नीक बाटी, बहुतई नीक बाटी। और जो मोटकी दखिनहिया ही न, दोनों मिली अम्मा बड़ी हरामिन ही। अरे हमारी अम्मा कहियो ना हम समझे ही कि हमार छोट नंदी हुए। अरे काम करे में, खाना बनावे में, कपड़ा धोवे में, हर एक चीजी मेरी अम्मा हमसे पटीदारी करती रही। लेकिन ना अम्मा, हमहू छोटकी भौजी जैसे बहिन बहिन हुआ थी, वैसा रहा जाए एकदम मिलजुल के। अच्छा ये अम्मा, भैया कहाँ गए बाटे, वही ना आया है? हाँ? भौजी घर में अकेले हई, हमहू तुहू खाए पी के चली आए सूते। अब भौजी घर में अकेले हई, अब गोहराव हराव तो हमरे सुनाऊ नहीं जाई अम्मा, एकदम भीतरा सूती हई कमरवा में। हाँ भतार काटो, हाँ भतार काटो, करवावत काहे नाई रहन काम? सारा कमवा हमही करत रहन, महतारी धियो के हमरन के बनावा खाना, तोहरन के नेंग नाई लागत रहा। जानी थे कुलिया कपड़ा धोए दी तो उहम ऐब निकारत रही, रोटी बनाई दी कुल में ऐबे में ऐब निकारत रही हमरे दोनों मिली के। हाँ, तो ऐसे अच्छा रहा कि बाँट के अलगाई दी, उहे नीक रहा, ओकरे बाद में इल्जाम लगावत ही। खाओ अकेला चकेला, पता लागी, देखब ही अगर कहूँ कुछ होई तो देखब नाई, सुनब नाई, यहीं रहब, कहूँ बगलिया हन, कहूँ जाब नाई। ए माई, माई रे, माई, हमार दुल्हनिया आइल कि नाई रे माई? अरे हमार दुल्हनिया आइल कि नाई? हमार दुल्हनिया आइल कि नाई रे माई? बोलत काहे नाई है? बोल, बोल ले माई, कुछ बोल ले माई, कुछ बोली। कहाँ ही हमार दुल्हनिया? हम बहुत, बहुत दूर चला गए, ठेकिया पे चला गए रे माई, ठेकिया। पिए रहन एक ठो, अब एक ठो लइके आहन रे माई। काहे नहीं कुछ बोलत है रे माई? कुछ तो बोल, हमार दुल्हनिया आई कि नाई अबहीं आई? अरे हमार बाबू, ई काव कइ के आए बाट्यो? ई काव कइ के आए बाट्यो हमार बाबू? अरे हमार मैया रे मैया, अरे बपई रे बपई, अब्बा दुल्हनिया सुनी घरम तो काव सोची? अरे बाप रे बाप, कहियो नाई बाबू तू ई कुल पियत रह्यो, ई का होई गे तुहे दादा? अरे मोर मैया रे मैया, अरे बाप रे बाप। हाँ भैया, तुहे नहीं मालूम रहल, तुहे नहीं मालूम रहल भैया कि मने आज तहार दुआंग आइल बाटे। गए रहो, ई कुल कैसन तुहर लत लाग गए बाटे? अब मजा आई हो हमार बड़की जिज्जी, अब मजा आई। हाँ, बहुत बहुत बूढ़ा, बहुत बूढ़ा अपने बेटवा के बहुत नाम करती रही। अब मजा आई हमारे जिज्जी, अब हमार जीव जुड़ाई। बहुत बूढ़ा हम्मे जारे रही, बहुत जारे रही। दखिनहिया रे, कहूँ सपना तो नाहीं देखित है रे, रात का समय है। तनी हमें चिंगोटी काट तो, ताकि हमें यकीन पड़े कि हम सपना नाहीं देखित है, सही देखित है। हाँ जीजी, सही देखत बाटू। हाँ, आँखी से देखत बाटू, तब उन्हें सपना लागत है। मटको नहीं के तुम्हें हरदम सपना में लागत है कुलिया। आज देखो, देखो, कल ही हमरे जब पूछे रहन कि दुल्हनिया आ जाई, तब बूढ़ा खूब हमरे का कर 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 शुरू कर दिया कि हमरे दुआरी पे ना आयो, पतोह के लगे ना आयो। अब मजा आई अब। ए गौना कराई के बलम मोरे अड़िया ढोए ढोए राम। ए गौना कराई के बलम मोर दरुआ पिएला राम। अरे गौना कराई मोर माई, अरे गौना कराई मोर माई, घरही में दुलहिन अगोरे ना। अरे घरही में दुलहिन अगोरे ना। कोहो बूढ़ा, घरा में बैठाए दिहु हम्मा, ओकरे बाद में तोहरे बिटिया का पता नाई लाग कि तोहरे दुनो जनी कहाँ गयू। कब से हम छोटकी बच्ची, छोटकी बच्ची, छोटकी बच्ची गोहरावत बाटी, तोहरन के कनवा में ठेठी डारल बाटा कि कहूँ तोहरे मरी मरी गए रहू, चली गए हऊ कहूँ। आय? और ये मोरी मैया रे मैया, ई काव, ई काव भाई, हम एहजन गवन आहन, ई दारू वारू पियत बाटिन। अरे बाप रे बाप, तुहैं भगवती माई लइके चली जाए, तू दारू पियत बाटे, हमार जिंदगी चौपट कई दिहौ, हमार जिंदगी चौपट कई दिहौ, एकर नतीजा लियो, भुगो अब तू। इहे हमार मेहररुआ हुआ माई, इहे हमार मेहररुआ हुआ। अरे हमार मेहररुआ, एक ठो हमें चुम्मा दे देता, चुम्मा दे देता, एक ठो हमें दे दे पट्ट से ता, दे दे, दे दे। बहुत दिन से तोकर इंतजार करत रहन, आज हमार दिन शुभ घड़ी पूरा होई गए, आज आई गए बा, इंतजार के घड़ी पूरा होई गए बा, शुभ घड़ी आई गए बाटे, शुभ घड़ी आई गए बाटे। हले एक घूंट दरुइया तहूँ पी ले, पी ले तहूँ, हे दुलहिन, हले हमार मेहरारू, थोरक तुहूँ पी लियो, थोरक तुहूँ पी लियो, बहुत अच्छा चीज होत है। यका पिए से ना, यका पिए से दिमाग में अगर कौनो चीज रहत है तो निकर जात है। टेंशन ना लियो, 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 थोरक पी लियो, लियो। अउआ बा माई परे जाए हमार बहिनी हो, देखो दादा, अरे बाप रे, कुल लाज शरम घोर के पी लिहे, महतरिया बहिनिया भौजैया खड़ी है, अरे मोर मैया रे मैया, मेहरारुआ से कहत है चुम्मा दे दियो। अरे बाप रे बाप, जा भगवती गाड़ू, हम नाहीं जानत रहन कि तू इहे मेर बाटे। अरे उहो मुकुर बुकुर मुँह देखत बाटी, का जाने काव। हाँ, तुहे भगवती गाड़ू, हम ही तोहर मेहररुआ रहे, लेकिन अब नाई होई है तोहर भगवती गाड़ू, तोहर माई हमरे संग रे इतना बड़ा धोखा किही, तो ले। माई रे माई, बचाओ, मुड़वा फूट गए। अरे माई रे माई। तुहे भगवती लइके चली जाए हमार गवन लाई के, तू दारू पियत है घरा माई के। अगर जे हमरे बीच में आ जाए, जे भतार काटल दहिजरू पूत, तेकर हम इहे हाल करब, तेहू को मार भात गोड़ा टूट जाई। आवे तो हमरे बीच में, ई हमरे दुई परानी का मैटर बाटे। जे आई तो तेकर करनिया बनाई दिया, बनाई दिया। फिर दारू पीबो, फिर दारू पीबो तू, हाँ? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बूढ़ा के शान घमंड टूट गए, टूट गए। बेटवा के मार खाब आज आँखी के सामने बूढ़ा के घमंड टूट गए। आँखी के सामने जब पतोह धई के कचर के मारत ही, अरे वाह, क्या नजारा है। बहुत, बहुत इल्जाम लगाए रही, बहुत हम सताए रही। देखत है रे दखिनहिया, देखत है, बहुत छोटके के ऊपर तान तूरत रही कि छोटकी के बहिन बनाई, बिटिया बनाई, अब मजा आवत बाटे। हाँ, जे दूसरे के बहिन बिटिया का बहिन बिटिया नाई जानी, तो दूसरे का अपने के कहाँ वन्हे सुख रही। हाँ, वनहू के संहरी यही नियर हुई। तो हे भगवान, लियो, लियो, और मार, और मार, और मार। हाँ, कहत रही कि हमरे जाब तो सिखाई देबे। कुल सीख के आइली बा, कम से कम पहिले दिनन का कुटाई पिसाई शुरू होई गए है। बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। छोड़ दे छोटकी भौजी हमरे भैया का, अब आज के बाद नाई पिए हमारे भौजी, छोड़ दियो। चुपचाप ऐसा चली जा करिया ठौ नहीं का, चुपचाप चली जाए वहाँ से, बताए देई थे तू हम, ई तहार मैटर नाई हुए, हमार आदमी हुए, चाहे मारी चाहे कूटी, तहार बोले का कौनो अधिकार नाई बाटे। तू जाओ, जाओ अपने घरे, हाँ, चली जाओ यहाँ से, हमरे नजर के सामने से दूर हो जाओ, और जे हमरे लगे आ जाए तेहू खाए भरे का घाय भरे पाई जाई, बताई देई थे हम। केहू बचाई ले हमरे बेटउआ के, केहू बचाई ले हमरे बेटउआ के, बहुत मारे थी, बहुत मारे थी दादा रे बपई, हम नाई जानत रहे नीक